रुक जाओ, कहाँ से सारे? रुक जाओ, रुक जाओ, गोली मार दे। रुक जाओ, कहाँ से? रुक जाओ, रुक। हमार जान बचा ले। क्या हुआ बच्चा? तेरे हाथे हमार जीव आया साहब। अरे बच्चा, क्या करके आए हो? अरे साहब, बहुत बड़ी चोरी कर दौड़ाए। निकलो यहाँ से। अरे सुन बे, सादे वर्दी में पुलिस दौड़ाए हो। ई राम हो, आश्रमवा वहाँ सीख रहा जे, ई का? अरे बचा ले काली, आवाज नहीं रहा, बचा ले। कहाँ निकल गए, सब याद आओ तो। अरे बचा ले, इसमें तो आप लोग अरे क्या, वो का काम के? चोरी के बतावत हई। कोई सोना अरे बताई तो, हम ये हल्ला करा, मैं पुलिस दौड़ाया, पीछे पुलिस पड़ी है। यहाँ इस समय खाली तू हमें छिपाए दे कहता हो। राम, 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 भागिए, भागिए, भागिए ऐसे। छिपाए दे, छिपाए दे, तोहार संज्ञा व्यवस्था बना देबे। हाँ, पुलिस आवा, हो, उठाई जाए, उठाई जाए। तोहार ना ले जाए, तू बाबा वाले धारी में, तोहार ना बोली, हम ही पकड़ी हैं। तोहार देखा ना है, तू जाता है प्रयाग में है। अच्छा आदमी मिली बा भाई। अरे मिल ना, हमें कैसे बचाए ले, तोहार संझा व्यवस्था बनाए दे, चौराहे जान थे, पियत खात है बाबा। ए, धीरे से बोला। अरे, अरे ना के सुन, तुमसे बतावत है। क्या बताओ, क्या बताओ? हमें पहले छिपाए दे, हमरे पीछे देखा पुलिस लगी बा, हाथ जोड़ के तोहार गोड़ धरत है, हमें यही छिपाए दे कतौ। क्यों देखत है बा? क्यों ना देखा था, बताए कहाँ जाई? 50,000 आश्रम में छिप जाओ, आश्रम में। हाँ? गौशाला है, ठीक है बाबा, ठीक है, देखा। बाबा बताया माथे देखा। राम राम। हाथ जोड़ के तो हम बाबा जी। खुश रहा बच्चा, खुश रहा। अरे, इधर कोई चोर आया है क्या? आप कौन साहब? अरे, हम थाने के हैं, थानेदार हैं। अरे साहब। वो बहुत बड़ा चोर है साला। क्या? बड़ी चोरी करके आया है। साहब, वो गैया है, बछिया है, आश्रम है, भक्ति भाव हो रहा है। क्या है? सही से बताइए, नहीं तो ये आपका आश्रम सील कर दिया जाएगा। अरे क्यों? आप भी फंस जाएंगे। राम जाने क्यों ना आदमी है साहब। अरे हम भक्त आदमी है, हम कौन जाने वाले हैं, झूठ बोलेंगे? अच्छा ठीक है। हम महात्मा आदमी है साहब, माला रुद्राक्ष, ये देख रहे हैं। बहुत इधर ही साला भाग के आया है, इधर ही। कतौ गाँव है साहब, यहाँ क्यों ना आया? कोई नहीं है इधर? कोई नहीं है यहाँ। कहाँ गया साला? कहीं साहब देखे, हम पब्लिक से पूछे कि देखे, वो बच्चा गाय चरावत देखा। अच्छा ठीक है बाबा जी, अगर कोई नहीं साहब, ए साहब, साहब, यहाँ बा, हम बताई। साहब, साहब, हम बताई? हाँ, हाँ। वो बाबा बहुत बड़ा पियला है, उन्हें खाली दारू दे देवे ना, हाँ, हाँ। वो कुल काम कर दिहे। अच्छा। हाँ। मतलब बाबा नहीं है वो? नहीं, वो चौराहे पे रोज दारू पी के वहीं सुता रहते हैं। अच्छा, अच्छा। हाँ। वो पाखंडी है साला। हाँ। अच्छा, ठीक है, हाँ। ये लो पैसा, जाओ एक लेके आओ तो। हाँ साहब। ये बतावा, इतना बड़ा पाखंडी रहा, बतौबो नहीं करे। का बा साहब? अब हमें का मालूम कि तू जौन हो दारू पियत है? कौन पियत है? के कहा साहब, के कहा थे? अरे हमें जिन छुपावा। अरे साहब, कहाँ की हम थाना चलाई थे। कंठी लिए साहब, ये कुछ बात ना साहब। साफ साफ बतावा, कौन पियत है? का बतिया? कौन पियत है? ये देखा। हाँ, ये अच्छे अच्छे के बुलवा दे हो। कौन पियत है? ए साहब, 70 वाली मिल जाता, ठंडिया बहुत सामने उघारे रहते, का करी? 70 वाली? हला, 450 वाली। का साहब, कितने का? 450 वाली, ब्रांडेड हो। पहली बार देखा सही। हाँ। राम, अब राम, राम, कहाँ बाटे? के? हाँ साहब, वहीं बैठा, बहुत पूछे कि का, क्या बताया, क्या छिपाए ले, गलती के। जा ससुर, जा, हम ले जाओ, ठीक चला। अभी यहाँ निकला हो। ए। कहाँ निकल गया है? चल, चल। अरे का भैया? बस। अरे साहब, अरे साहब, हम कुछ ना किया। चल। अरे साहब, हम कुछ ना किया। ए, भागेगा साले अभी। अरे साहब, कुछ ना किया साहब। आश्रम गंदा कर दिया। बता दिया। तू का करता है कि सत्ता भाई देता है या साहब लिया यहाँ? अरे दारू वारू बहुत ये चल यार, गंदा आश्रम कर दिया हमारा। राम, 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 राम। साले चोरी करते हैं। दारू बहुत मारा साहब। दारू के चक्कर में बता दिया। अरे साहब, हाथ जोड़ से, हाथ जोड़ से सुन साहब, बहुत लंबी चल, चल, सुनो, चलो। बतिया सुनो, पहले सुनो साहब, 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 मारा मत है, देखा साहब, बताते तू है। ये बहुत लंबी चोरी को साहब, सुनो साहब, देखा साहब, हाथ जोड़ से, देखा साहब, देखा, बहुत लंबी चोरी के साहब, तो 60% तोहे दे दे साहब, हमें छोड़ दे खाली साहब। 60% तोहे दे, क्यों ना सुनत साहब? यार, यार। हाँ, हाँ, ठीक है साहब। 60% साहब दे दे, हमें खाली छोड़ साहब। देगा ना? हाँ साहब, एकदम, एकदम। कोई जानने ना पाए। अरे साहब, केहू से नहीं तो ऐसे, अरे ऐसे मारूंगा। केहू से बताई साहब, खाली एक बार छोड़ साहब। ये देखे। वादा है ना? हाँ, हाँ, 60% तो हाँ साहब। चल, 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 चल।